का कल्लू के बड़के पापा, ई तो मौसमवा एकदम से चेंज हुआ चला जाता, बड़ा गर्मी लागे लाग। हाँ हो मोटका, गर्माहट तो होइन गे बा। चाहे जितना गर्मी होइ जाए, लेकिन तोरे मूड़े में से मफलर न निकरे, चाहे पाथर परे लागे गर्मी हुअत हुअत। चुलबुली दीदी, बड़की मम्मी जैसे आवाज लागत बा ना, लागत बा उनहू जागत यहाँ। बलाई का? बुलाओ दीदी। बड़की मम्मी, ए बड़की मम्मी। हाँ चुलबुलिया, तहूँ बैठी है यहीं? बड़की मम्मी, ए बड़की मम्मी, हमहू आवत ही, बहुत गर्मी लागत बा। लाइटियो चली गई बाटे, अनियारो होई गए बाटे। तुहू जागत हा कल्लू, आवा सब जनी छते भाग आवत जा। बड़के पप्पा, थोड़ी दूर दूर हट के बैठा। तोर मम्मी ना आवत हिन कलुआ? उनहू बुला लिए के रहा तोहका। आवत है जिज्जी, बड़ा अनियार होई गए बाटे। अरे जिज्जी, हमहू आवत है, ई तो लइटिया चला गए बा, बड़ा मच्छर काटत है। आवा चाची, भाग आवा, सब जने इकट्ठा होके बैठा जाए यहीं आराम से। आवा चाची, सब जने भाग आवा, यहीं बैठा जाए, अब जब लाइट आए तो चला जाए फिर। केतना नीक लागत जब सब इकट्ठा बैठा रहत हन। अब तो जमाने चला गए, नाहीं त मनई बैठा रहे लगे, बैठे उठे, बोले बतियाए। अब तो सब अपने अपने घमंडे में चूर रहत हन, कहाँ के बोलत बतियात, केकरे लगे बैठ के। हाँ जिज्जी, सही कहत हऊ। हमरे अम्मा खिया तो गर्मी हुए चाहे ठंडी हुए, सब इकट्ठे बैठ उठ के बोलत बतियात हिन। काव करे जिज्जी, जिंदगी में काव बा, इहे बोल लिया, चाल लिया, मौत के कौनो घड़ी के पता ही ना बा जिज्जी, का कीन जाए। गर्मी हुए लागत रहा, मच्छर बड़ा काटत रही, लाइटियो चला गया रहा, हम कहे लाव चली वही छते बैठी। काव करे जिज्जी, ये तोहरे छत फैलहर बाटे, हमरे सोन के छते तो ढेर कुल्ले उसियार गांजा बा, नहीं तो पे बैठब, जितना बैठब ना, ओसे ज्यादा मच्छर से नोचाऊ। तो चुलबुली उलबुली का आवाज सुनेन पास्ता वास्ता के, हम कहे लाव जिज्जिन के छत पे चली बैठी। अरे बहिनी, का भैंस चली आवत गऊ, सब जने बैठा उठा ना होए तो यहीं सोई जात जाया बिछाए के, काव कीन जाए। बाय हमरे तो बैठत जा, ना हुअत तो काहे अउते केहू जने। काव करे जिज्जी, अब तो सब समये बदलत चला जात बा एकदम से। अपने खिया इहे देख ला जिज्जी, एक दूसरे के मनई देख देख जरते रहत है। अरे जिज्जी, एक बात ना सुनू? काव झुनझुनी, हम तो नाय सुनेन कुछ, बताओ। अरे बड़की जिज्जी, उ विकास भैया के बहिनिया के बियाह रहा। अरे जिज्जी, यस काला जाम सब ढुए ढुए लेके आइन, यस काला जाम ढुए ढुए सब लेके आइन घरा कि उनके बरतिहन का खवावे का कम पड़ गए। जिज्जी बतावा ले, ई कौनो काम आटे? सबके इज्जत अपने खान हुआ थे जिज्जी। अब मनई एक एक चीज के ताईं बटिया के बियाहे में परेशान भई रहता। बतावा जिज्जी, सब ढुए ढुए घरे काला जमावे उठाए लाइन। अरे बहिनी, ऐसे हुअत है, काव करबू, केका केका रोकबू झुनझुनी, काव कीन जाए। हमरे तो खाए के रहत घरे बनाए लीत, लेकिन इधर उधर कहूँ नौता हकारी में से हम एक सामान कब्भो ना लेके आई थी। ऐसे बहिनी हमरे हुआँ नैहरे बियाह परा रहा, बहिनी कुल मेहररुए गावे बैठी रहिन, मेहररुए मेहररुए में लड़ाई कैली ही। अरे जिज्जी, ऐसे पूछा ना, हमरे के नैहरे में मेहरारू मनसेधू में कंपटीशन हुअत रहा गावे का। अब भैया मेहररुए गावे में तेज रहबे करत हिन। अब वो गावत रहिन, मनसेधुए कहे हम नीक गाय लीत, मेहररुए कहे हम गाय लीत नीक। अब ल्या मनसेधुए गुम्मा से, मेहररुए चौका बेलना से। मनसेधुअन का खूब कूटिन और मनसेधुए गुम्मा से मेहररुअन के खोपड़ी फोड़ दिहिन। काव करे जिज्जी, आजकल के जमाना खराब बा। अरे बड़की मम्मी, तोहरे सोन पतन कौने जमाना का बोधन खोले हा। अरे कोनो गीत गुंजन करा, टाइम पास हुए, लाइट आवे, चले सोई जाए। कल्लू, तुहिन कौनो गीत गुंजन करा, बैठा है। हाँ कल्लू भैया, कौनो गाना वाना बतावा। हमरो सोन का स्कूल स्कूल में हमरे सोन अंताक्षरी अंताक्षरी खेली थी, तब बताए रहबा, तब कह दिया करब। अरे कौन गीत हम बताई? बड़की मम्मी से कही था, बड़की मम्मी बतावे कौनो गीत, नहीं कौनो खिस्से उस्से कहे। हाँ कल्लू भैया, ई बात सही कहा, बड़की मम्मी से कहा कौनो खिस्सा उस्सा सुनावे। अरे जिज्जी, काव खिस्सा उस्सा सुनैबू? हमें एक ठी कौनो गाना बताई दिया, हमरे नैहरे बियाह परा बा, जाए के हम गाउब हुआँ। हाँ जिज्जी, कौनो गाना बताओ, हमरो कुल गाना भुलात चली जात है। और रसीली जिज्जी कहत रही चलो हमरे सथवा, तो जावे तो गाउब दोनों जनी साथे। बताओ जिज्जी कौनो गाना। तो तोहरे दोनों जनी जाबू उनके नैहरे अपने अपने, तो का हमहिन खराब हई? हमहू चल लेब तोहरे दोनों जनी के साथे। हाँ जिज्जी, चल लू, काहे ना चलबू जिज्जी, चलू, लेकिन गनवा बताए रहबू तो साथे गाउब, हमहू वहाँ परिचय करा देब हमार जिज्जी हुए हैं। अरे मोटका, सब कहत हईन तो बताए दिया, गाना वाना गाए दिया, का ठी सुनाए दिया, वन्ने सीख लिए। तू तो गाना का एकदम खान हुआ चली जाती है। लगाया तू हाय, अब हाय ना लगाया, नाहीं त हमहूँ भुला चली जाई। चला सीख लिया जा, तोहरी सबन का गाना हम बताए देत ही एक ठी। कहवा से आवे हमरी काली अर भवानी, तीनों लोकवा के रानी जग तारनिया। जैसे अब कहवा से आवे महादेव, हो साथ में उनके भागीरथिया। पुरुबा से आवे हमरी काली अर भवानी, तीनों लोकवा के रानी जग तारनिया। जैसे अब पछुआ से आवे महादेव, हो साथ में उनके भागीरथिया। ई वाला गाना हम जानी थे बड़की मम्मी। चल तब तहिन बताए दे अपने मम्मी का। कहवा बैठायो अपनी काली अर भवानी, तीनों लोकवा के रानी जग तारनिया। जैसे अब कहवा बैठायो महादेव, हो साथ में उनके भागीरथिया। काऊ खवायो अपने काली अर भवानी, तीनों लोकवा के रानी जग तारनिया। जैसे अब काऊ खवायो महादेव, हो साथ में उनके भागीरथिया। लौंगा इलायची अपने काली अर भवानी, तीनों लोकवा के रानी जग तारनिया। जैसे अब भंगिया धतुरवा महादेव, हो साथ में उनके भागीरथिया। हाँ जिज्जी, बहुत बढ़िया गाना बताए दो, हम तो सीख लिए। अब ई का कहथिन जिज्जी, अब गाउब अपने हुआँ। अच्छा, बड़ी रात होइ गई, लाइट ना आवत बा, चला यहीं सब जने बिछाए के इकट्ठे सोए जावा जाए। चला चुलबुली, यहीं सोए जावा जाए अपने सब। अच्छा पंचे, चला, यहीं सोए। गुड नाइट पंचे।